आजकल की बहुरियन के यही हाल है। कामे खातिर उनका शरीर नहीं हलावा डोलावा होत है, एक नंबर की सब कामचोर रहती। अब बहिनी देखा, घर मा कामे कितना होत है, लेकिन उतने माई से सुनइहे, लागी कि बिचारी बहुत पहाड़ ढो के आई कौनो। आई का करिया बहिनी, अब जमाना वह है। आजकल की बहुरिया ऐसी ही कि परे परे खाए का मंगती ही। हाँ बहिनी, सही कहती है। या मेर के हगना मुतना के काम ना हम पंच चुटकी बजावत कई लीन है। एखा का हुई गा है, आज तनी ब्यारा हुई के परी ही। काम सब परा है, खाना बनावे का परा है, लड़िकवा का जाए का है ड्यूटी, और ये आराम ते परी ही। ए, ऐसी। का है अम्मा? देर नहीं हुई रही का? अभी तक परी है, उन्हें खाना बनाओ, देर होती, सब घर के काम परा है। काल अम्मा फोने में कहती रहा ना कि ये मेर के हगना मुतना के काम में चुटकी बजावत कई लेती हूँ, तो चुटकी बजावा और कई लिया। कहे ते आज पुष्पा तो ना उनरी है।